मोटकी, हे मोटकी, अरे सुन तो, बहरवा आओ तो, निकर तो। ई घर में नाहीं ना का? पता नाहीं कहूँ गए है। अरे मोटकनो, सुनत हुआ, चली आवा। अरे चली आवा मोटकनो। अरे आवत ही हो अम्मा, आवत ही। अरे मोटकऊ, कहाँ गए रही हो तू? और दुआरे महारे केहू नाहीं न राम का मर्जी, और केहू हलि जाए तो सब उठाए न लइ जाए। अरे कहूँ नाहीं गए रहेन अम्मा, ये पिछुआरवा रहेन है, दुइ ठो गेदारा पेड़वा मा तूर लियत रहे, तो वही ताईं गए रहेन है उनका डांटे। और दुआरे महारे न रहत, घरे के डर सताए रहत है, पेड़ के तरे न जाए, तो हुआँ दुइ ठो गेदहरा पहुँच गए आम झोरे, बतावा ले। आएन हम तो का दुआरवा केहू नाहीं देखान, तो हम कहत ही काई कहाँ चली गई मोटकी। अरे नाही अम्मा, वही गेदहरवा अम्मा तूरत रहे हैं, तो जनबो न करित। वही ढलवा ढलवा झोरत रहे, वही अंगनवा में बैठी रहेन, आए के हमरे पिठिया में लाग एक गुम्मा। अरे जवन ढेला लाग अम्मा कि हमार जियरे निकरि गा, तब जानेन तब हम दौरेन कि हमार अम्मा तूरी डावत हैं सब। अरे काउ बताई इनका गेदहरन का, और जौन अमवा फरा बा, हम सोचेन थोड़ा बड़ुआर होइ जाए, तो पीट पाट के खटाई बनाई ली, और बनाई के दी धए एक आध डब्बा। गेदहरन के मारा लागत है, उहउ न बचे। अरे हाँ अम्मा, खटइया तो बनाई लेबू हमरी ताईं अचरवा, अचरवा जानत हूँ हम बहुत खाई थी। अरे नाही हो मोटकऊ, सोचे रहेन कि वही में से 5 किलो आम तुराई के अचार बनाई देब, हमरे मोटकी बहुत चट्ठा मीठा अचार खात है। बिना अचारे के तोहरे गटई खाना उतरबे ना करत, ओका तो जनबे करी थी। लेकिन लागत है कि बचे ना, यही में इतना बियाह गवन पड़ा बा, बियाह गवन में छुट्टी न मिले। हमरे नैहर में एक बियाह पड़ा बाटे, और बूढ़ा के नैहर में दुई बियाह पड़ा बाटे, और हमरे बुढ़ऊ के ननियौरा में एक बियाह पड़ा बा। कुल जाबे जरूरी है मोटका, का बताई, यही में गेदहरवे पीट लइ जइहैं रमवा दादा, एको मिले ना। अरे उहे उतना नेउतवा नाय पड़ा है अम्मा, गौनो में पड़ा बा। अरे ललकी के नंदिया के बियाह पड़ा बा, आई रही नेउता दिए, गावे के बलाए है, गवायु जाए का है। अरे बहिने के बलाए है अम्मा, चले के जरूरी है। हम कहीं जाई अम्मा गेदहरवा डांटिए तब आई तो जाई, तू आई ना रहे, हम सोचेन अकेले जाबे, अब आई है तो चली दुइनो जनी। अरे मोटकऊ, गाँव देश के बात यह, जाब तो जरूरी नहीं है, चले के तो परबे करे। अरे अम्मा, जो चला ना जाए, हमरो बिटियावा बाटे, हमहू अपने बिटिया के बियाहवा करब तो के आए? अरे मोटकऊ, भतार काटो का तुमका रोकत ही, कहत तो ही चला। चला अम्मा, फिर नहाए धोए लिया तो चला जाए, फिर थकी हो बुराही में। अरे नाई हो मोटकऊ, नहाए धोए के खाए पी के हम हुआं से निकरेन है। तो फिर चला अम्मा, चली। चला मोटकऊ, फिर चलबू त कि टपर टपर बोलबे करबू? अरे अम्मा, ललकी घर देखतिया, हाँ, उज्जर उज्जर से पतुआए बा, कितना बढ़िया लागत है। हाँ रे मोटकी, सहिए कहतिया। अबहीं हुआँ नेउतवा गए रहेन हम, तो ललकी घर एकदम काहो लायक नाय देखात रहा, लेकिन चारे दिन में देखतिया कितना बढ़िया बनाए लिहिस। अरे ललका बहिनी, आइ गएन हो। अरे आइ गए मोटका जीजी, आइ गए अम्मा। गोड़ छुअत ही अम्मा, गोड़ छुअत ही। अरे गोड़ लागत ही मोटका जीजी। अरे खुश रहा हो ललका, खुश रहा। अरे खुश रहा ललका। अरे भले किहू अम्मा, तुहू आइ गए, कब आयु नेउतवा से? अरे ललका बहिनी, अबहीं 10 मिनट नाय भवा हमका आए। जैसे हुआँ से आएन, वैसे मोटका कहीं कि ललकी आई रही बलावे, उनके नंदी के बियाह पड़ा बा, वैसे भागी चली आएन, तुरंते पनिया नाय पियन। अरे अम्मा, लाई पनिया, पियासी हुआ तो हमहीं ले आई, पी लिया। अरे नाही हो ललका बहिनी, पूछेन अम्मा से पनिया पीबू उबू, तो अम्मा कहीं पनिया न पीबे, हम खाए पी के हुआँ से आवत ही, नहाए धोए के खाए पी के तो निकरेन है। अरे हाँ हो ललका, ठीक है कहतिया मोटकी। फिर बैठा अम्मा, गौनैया वनैया शुरू करा। तो कहाँ गए दखिनाही हो ललका? अरे मोटका जीजी, अबहीं यहीं रही, पता ना कहाँ चली गई। तो गोहरावा ना। बतावा ले, आई हो दादा, गवैये बाहर से आइ गए, घरे के मनइन के पता ही नाहीं ना। अरे बैठा हो जीजी, बलावत ही दखिनाही का। दखिनाही, ओ दखिनाही, निकर ता बहरवा। अरे गोड़ लागत ही हो अम्मा, गोड़ लागत ही, भले रहियो। हाँ हो दखिनाहो, भले रहन, खुश रहा। अरे बड़की जीजी, गोड़ लागत ही। खुश रहा हो दखिनाहो, खुश रहा। दूधो नहाओ, पूतो फलो। ललका बहिनी, टिकनवा उकनवा कहिया भवा फिर? अरे अम्मा, कलिये त टिकनवा भवा है, अरे वही में संझाइ गवा है अम्मा। अरे नौनिया आवे में बहुत लेट कइ दे रही अम्मा कन्हिया। 5 बजे तो आई ही अम्मा, 5 बजे तो आई ही अम्मा, और फिर गए पूरे गाँव में जनाइस, पहुँचत पहुँचत तलवा के अम्मा 6:30 बज गए हैं। अरे 7:30 बजे ले अम्मा लौट आए हमरे सब तलवा दुआरे से। अरे बहिनी, सही में बहुत देर होइ गई रही ही। हे बहिनी, दुल्हवा कोरिया कौनो चीज के मांग वांग तो नाहीं ना? नहीं तो हमरो एक बिटिया बाय बहिनी ललका, दहेजे के मांग बहिनी बढ़त चली जाती है, काव बताई। अरे नाही हो मोटका जीजी, बहुत मांगी है बहिनी। अबहीं ले कहत रहे हैं, गड़िया दइ दिया कुल, हम बियहवा कइ लेबै। तो बहिनी ललका, कोई गड़िया पे मानदारी कइ ले, और कुछ नाहीं मांगे। अरे मोटका जिज्जी बहिनी, काव काव तुहसे हम बताई। अरे नाही बड़की जिज्जी, अबहीं और कुछ मांगे हैं, अबहीं बहुत मांगे हैं बड़की जिज्जी। काव मांगे हैं हो ललका और? अरे बड़की जिज्जी, गटइया के चैनो मांगे हैं, टीवीयो मांगे हैं बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, का बताई हम तुमसे, हमरे बुढ़ऊ एतना टेंशन में होइ गए, रात बरात भर वह कोई दहेजे के सोच में सोते नाय। अरे बड़की जिज्जी, गरीबे के ताईं दहेज बड़ा मुश्किल होत है। बिटिया दिए भगवान तो रुपया ढेर ले दिए, जहिया लड़का वाले के मुँहे के मांगा दहेज दिया। गरीब रहे बड़की जिज्जी तो भगवान बिटिया नवई दिए तभे सही है। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी तो कमई बतावत है, हमरे घरे में ऐसा ही कितनी टेंशन चलती है, कहाँ से कैसे सब चीज लइके दीन जाए। गाँव देश में जिज्जी उतनी कमाई नाय रहत है, और देश परदेश हमरे हियाँ केहू गवई नाय न कभव, उतना रुपया पैसा हइये नाय कि जाए खरीद के लाए सब चीज दे दिए। बतावा, टेंशन में न रहे। आई हो दादा, इतना इतना मांगी है दादा, तो 5 साल बाद तो और महंगाइया बढ़ जाए, जब तक अपने गुजनवा के हम बियाह करबे। अरे बड़की जिज्जी, जब लग तोरे गुजनवा बियाह करे लायक होए, तब तक तो हमरे रानी बिटिया होइ जइहैं। 5-6 साल बाद हमरे रानी बिटिया होइ जइहैं बियाह करे लायक। अपने रानी बिटिया के इतना पढ़ाउब लिखाउब, इतना पढ़ाउब लिखाउब कि हमार रानी बिटिया नौकरी पाइ जाए, कमाए धमाए लागे, तो अपने रानी बिटिया के हम बियाह करब। जहिया दहेज के टेंशन न रहे। बताओ, इतनी गरीब यही हम, कौनो जतन एक जनी करत ही अपने नंदियो के, इतना पढ़ाउब लिखाउब अपने बिटिया के, जहिया हमें दहेज के टेंशन बिल्कुल रहे ना। अरे सहिए कहत या हो ललका बहिनी, जैसन करे लायक है बिटिया खूब पढ़ावे। हमार रानी बिटिया और दखिनहा के गोलू ये दुइनो जने के खूब पढ़ावे के है। चाहे हमरे सबई कमई खाब पहिनब बड़की जिज्जी, लेकिन इनका दुइनो गेदहरा के हमरे दुइनो जनी बहुत पढ़ाउब। और सब जनी के बकतही हो चुके कि जाहे के ताईं आई है ऊ होए। कि जहाँ हमार मोटकी पहुँच जाए, हुआँ कभो परपंच बंदे नाय होए सकत। सबके मुँह पकड़ पकड़ चरा करे ही जाती। चला हो ललका, शुरू करे ना, हमार बूढ़ा घरा जाए चार गारी सुनइहैं। का बा बड़की जिज्जी, फिर कौनो बियाह हुआ? चला ठीक है, हम गावे चलते ही। मोरे पिछुआरवा ही घन बसुआरिया, तोता मैना लिया थे बसेर जी। मोरे पिछुआरवा ही घन बसुआरिया, तोता मैना लिया थे बसेर जी। सोई गए तुआ तारे, सोई गए मायाना, सोई गए गौना कई लोग जी। सोई गए तुआ तारे, सोई गए मायाना, सोई गए गौना कई लोग जी। यक नाही सुआवाई बेटी के पापा, जेकरे दहेजवा कई सोच जी। यक नाही सुआवाई बेटी के पापा, जेकरे दहेजवा कई सोच जी। मोरे पिछुआरवा ही घन बसुआरिया, तोता मैना लिया थे बसेर जी। सोई गए तुआ तारे, सोई गए मायाना, सोई गए गौना कई लोग जी। एक नाही सुआवाई बेटी के बाबा, जेकरे दहेजवा कई सोच जी। एक नाही सुआवाई बेटी के बाबा, जेकरे दहेजवा कई सोच जी। मोरे पिछुआरवा ही घन बसुआरिया, तोता मैना लिया थे बसेर जी। सोई गए तुआ तारे, सोई गए मायाना, सोई गए गौना कई लोग जी। एक नाही सुआवाई बेटी के भैया, जेकरे दहेजवा कई सोच जी। सोई गए तुआ तारे, सोई गए मायाना, सोई गए गौना कई लोग जी। एक नाही सुआवाई बेटी के भैया, जेकरे दहेजवा कई सोच जी। मोरे पिछुआरवा ही घन बसुआरिया, तोता मैना लिया थी बसेर जी। मोरे पिछुआरवा ही घन बसुआरिया, तोता मैना लिया थी बसेर जी। अरे वाह रे मोटकी पतोहिया, तै तो बहुत बढ़िया गौनई सुनाए। हम तो जानत रहन है कि जैसे मोट के बाटे वैसे तोर दिमकवो मोट है। अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया गौनई सुनायु बड़की जिज्जी, एकदम हमरे घरे के जैसे हाल है वैसे गौनई गायु, वैसन बियाह गायु बड़की जिज्जी। अरे हाँ बड़की जिज्जी, सही कहती हैं ललका जिज्जी। केतना गरीब बाप रहा बतावा, सोवत नाय रहा भयउच, और बाबा उनके पापा बतावा दहेज के टेंशन में। हे मम्मी, हे मम्मी, हमहू गउबै, हमहू गाई। अरे गावा हो रानी बिटिया, सुनी तो रानी बिटिया ललका कैसे गावत ही। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी मुश्किल पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी मुश्किल पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। अरे वाह ललका के बिटिया, तू तो बहुत नीक गाना गायु हो। अरे ललका, तोहर बिटिया तो बड़ी होशियार है। अरे बड़की जिज्जी, हमार रानी बिटिया बहुत होशियार है। हमार रानी बिटिया का गावतिया है, दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी मुश्किल पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। अरे बड़की जिज्जी, जनतू ना काहे गावतिया है रानी बिटिया? 3 दिन से ररतिया, हमार बुआ चली गई हैं। अब बुआ इनके रही तो बुआ और भतीजी एक्के थरिया में खात रही हैं। और नहीं पीछे पीछे दिन भर लाग रहत रही बुआ बुआ, स्कूल से आवे बस बुआ बुआ। इतना बुआ भतीजी में प्यार है कि हम का बताई बड़की जिज्जी, वही के ताईं दुखी आए हमार बुआ चली गई हैं। वह आए गावतिया किसी से कोई प्यार ना करे, दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। ललका बहिनी, तोहार बिटिया तो बड़ी होशियार है हो। अरे हाँ हो मोटका जिज्जी, हमार बिटिया होशियार है, ये है। गनवे में ना है बड़की जिज्जी, रानी बिटिया सब चीज में होशियार है। भैया बहिनी हरव, हमार वीडियो ना लाइक सब्सक्राइब कर दिया जाए। अरे हाँ बहिनी हरव, यही हमरे मोटकी के वीडियो ना, हर एक वीडियो तोहरे सबके लगा पहुँचत रहे, एक बतिया मान लिया जाए। भैया बहिनी हरव, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर से जरूर करत जाए। भैया बहिनी हरव, अपने नातो बात में सब्सक्राइब करवाए दिया जाए। अब बताए दा, शेयरो कर दिया जाए हमार वीडियो ना। हे दादी चाचा हरव, आप सबही हमार वीडियो सब्सक्राइब शेयर जरूर करत जाया। जइया हमरे बड़की माई के, हमरे ललकी मम्मी के, हमरे दखिना चाची के, हमरे दादी के, हर एक वीडियो आप सबके पास पहुँचत रहे, ठीक है ना? कह दिया जाए चाचा हरव, चाची हरव। नमस्ते चाचा चाची हरव, बाय बाय। हे भैया बहिनी हरव, दखिनाहा के रानी बिटिया के बतिया जरूर मानत जाए, ठीक है?